भगवान कसम, नलका नहीं चले वसे भगवान कसम, मैं का करूँ ऐसन सैया भगवान कसम। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, का बा रे ललुआ, का बा कान खाए है इस तरह? अरे बड़की अम्मा, हमरे अम्मा पठाई हैं कि कहीं जा कहि दे अपने बड़की अम्मा से बाजार जाइए, बर्तनवा खरीदे न जाबू धनतेरसवा का। अरे हुए देखा, देखत यह बहिनी भुलाई गई रहन हम तब। अच्छा हे भैया लल्लू, जा अपने अम्मा से कहि दिया कि जल्दी तैयार वैयार होके निकरे, हमहू भैया निकरते हैं, ठीक है? और कहि दिया कि वही ठौरी, वही मोहारे पे मिलिहैं जौन है उनके चैतू के। जल्दी जा कहि दे भैया, जल्दी जाए। और नहीं तो जौन है भीड़ भड़क्का होइ जाए बाजारी में, तो जान ले कि बहुत टाइम लाग जाए, और जौन है काम करे के बा हमका। ठीक बा बड़की अम्मा, जाइथन कहि दिया अपने अम्मा से। यस, यही सही थी हमार मति बउरानी बा कि ऐसे जैसे तुरंते कौनो कमवा हो, तुरंते हम भुलाई जाई थी। का जानी का होबे बा भगवान। तू ही है का भैया दुकनिया पे? हाँ, हाँ चाची, बताओ, हम ही हैं दुकनिया, का लेबो? हे, हे, सुना, तनी जबनिया संभार के बोला, ठीक है? नहीं तो जबनिया खींच ले, बताई दी थे। अरे चाची, तुका काव कहि दिहन, तुका बुरा लाग गया, हमार जबान खींच लेबू? लिए खोई लिए, नहीं तो चला आगे बढ़ा, ठीक है? आई भला भई नहीं के तू कहे चाची देखाती है, तू बतावा हमरे उमरदार है तू, इतना जना हमरे हम जलिया हुआ बा, और तू तो है ता चाची देखाती है। अरे दीदी कहि दिया, बहिनी कहि दिया, कैसे तू चाची कहि दिया? हैं? जे तोरे हियाँ लेबो होए ना, उहो न ले, और लात मारी थे तोरे सब दुकानी का। बा। अच्छा दीदी, हाथ जोड़ी थे, गलती होइ गई, माफ करा, अब नहीं से कहबे। अच्छा, का लिए कहे बतावा? एतना दोगला इंसान है या तू, इतना जल्दी तो जौन है छिपकलियो रंग न बदलत है, जितना तू बदलत है। जा, लेबे त रहन बहुत कुछ, लेकिन अब तोरे ही हम कुछ लियब ना, ठीक है? तहार व्यवहार बिल्कुल नीक नाय बाय, यही मारे तोरे दुकानी पे एको गहकी नाय दिखाता है। हम तो कहन चला बेचारा जौन है नाय बिकत बाय, लाओ कुछ ले वैली, यहू बेचारे के जौन है होली दिवाली भई जाए, लेकिन तोहरे सहूरो के आए तोहरे दुकानी पे। हाँ, हाँ, जिज्जी चला, वह बहुत दुकान बाटे। मार देखत है, लाइन लाइन से लागबा, मार भीड़ो बाटे। और एक से एक वैरायटी, चाहे जवन चीज लिया। अरे दीदी, बड़े गिरी थैन। अरे दीदी, हमार दुकानिया ना छोड़ के जा, कुछ ले लिया, नहीं तो आई हुई लक्ष्मी हमके गुस्सा जाइए तो हमारी दुकानी कहियो बंद करिए। अरे मोर दीदी, कुछ खरीद लिया हमरे यहाँ से। अच्छा हे भैया, चला उठा, ठीक है, माफ किहन, लेकिन इतनी बड़ी अब गलती केहू के साथे किहा ना, ठीक है? अरे कम से कम जौन है समझ बूझ के काम करे के चाही, नहीं तो अगर हमरे खान मिल जाए ना कौनो, हम तो जान ले कुछ ना कहें, ना तो का दो चार झापड़ मरबो करत अगर और कौनो होते तो। चल अच्छा उठा। भैया हमरे बाल्टी नहीं है ना, बाल्टी हमें दिखाई देते हैं। हाँ भैया, हमहू का एक ठे बर्तन रखे वाला स्टैंड दिखाई दिया। हाँ, हाँ दीदी, अबे दिखाई देन। तोका बर्तन स्टैंडो दिखाई देते ना, बड़की दीदी का जौन है बाल्टी दिखाई देते हैं। बहुत वैरायटी भाई, देख लिया, बर्तन के कौनो कमी नहीं भाई। मुला भैया जौन है तनी ठीक ठाक से लगाई लिया, ठीक है, नहीं तो हम लेवई ना पाउब तोहरे दुकानी पे। अरे दीदी, तनिक भी चिंता ना करा, रेट वेट के कौनो प्रॉब्लम नहीं भाई यहाँ। हाँ, जब अबकी ठीक ठाक दे रहबा तो जौन है हरदम में हमरे सब बाजार उजार आवा करी थी, यहीं से ले जाब कुल सामान, ठीक बे? हाँ, हाँ, बिल्कुल छोटकी दीदी, कौनो उ नहीं बाटे। और एक बार जहाँ सामान ले गऊ ना, इतना नीक सामान दोबारा मनई जरूर आवत हमरे दुकानी पे। हाँ, वो तो दोबारा आवत है, पता नहीं लिए आवत है कि वापस करे आवत है। पूरे कहे जीजी। करे देखी नहीं या, ई दुकनिया वाला ज्यादा पैसा तो नाई ले लिहिस हमरे दुई जनी के देख के लूट ले हुए। हाँ, काहे से कि जौन है एको गहकियो नाई देखाने। अरे नाई हमार जिज्जी, नाई ज्यादा उदा नाई लिहे बाटे। और जौन है महंगाइयो तो इतना बाटे, देखन नाई आसमान चढ़ा जात बा। का दे बेचारा, वो तो कुछ मिले के चाही। चलो बहिनी, जब तू सही कहती हो तो मान ली थेन, और जैसे लागत है कि ज्यादा ले लिहे बा पैसा बा।